हो बनवारी भैया, का करत है? अरे मोरे माई हो, का बा हो बनवारी भैया, ई का? अरे बाप रे, मर गया। राम हो, ई तो मारिस पूरा नाश कइ डारिस यार। ए भैया, पकड़ा तही कान, आज के बाद फुलौरी ना खाब, चाहे जौन हो जाए, मारे है तनी गैस बनाई दी है। का हो बनवारी बेटवा, कैसे आज तहार मुँह लटका है यार? का बात है, बतावा तो। रुका छेदी काका, बतावत नहीं, देखावत ही। अरे राम रे, का खाए रहा यार बनवारी बेटवा? अरे मारे एकदम हवा खराब कइ दिहा यार तू तो। अबे कहाँ छेदी काका, अबे तो ई स्टार्ट आ, अबे तो और आगे बाकी है, निकले वाली है। देखा बनवारी बेटवा, अब निकाला जिन, नहीं तब हम यहाँ से उठ के चला जा, बता दी तही। बस छेदी काका, एक बार और निकल जाए बस, अब यही बाद न निकलब, थाम ही ना पाउब एका, बस निकलइन वाली है। ए, या निकले वाली है। का हो बनवारी भैया, का करत है? अरे मोरे माई हो, का बा हो बनवारी भैया, ई का? अरे बाप रे, मर गया। अबहिन की तई का आराम मिला छेदी काका। अरे यार सुखे यार, तोका अबहिन आवे का रहन, तू फर्जी चला आया। ए यार बनवारी भैया यार, का खाए रहा यार, मारे एकदम जीव बोर गया कि सांस लेत ना बनत है, एकदम माहौल गंधवाए देहा यार। अरे सुखे बेटवा, एक खाए रहन सड़ी सड़ी फुलौरी, वही बन गया है गैस इनके, और कुछ ना है भाई, मारे यहाँ एकदम जहरीली गैस छोड़त है कि। अरे छेदी काका, हमारे यहाँ सिलेंडर खतम होइ गया है, चला कैदा चला, लाई चली लगा दी एकदम बढ़िया भगभगा के मारा की। अरे छेदी काका, एकर कुछ फायदा लीन जाए कि ना बनवारी भैया, चल जा कि ना? हैं? तोरी सुखा की, तू सारे कब्बे बहुत मजा लेत हा। बनी यहाँ ससुर हमरे गैस बतावत हा, लाई चल के लगाऊ सिलेंडर से, हाँ? अरे बनवारी भैया, कौनो गलत थोड़ी कहत ही, फर्जी उड़ाए देत हा, माहौलो गंधवावत हा एकदम। का वही फर्जी पैसा खर्चा करी, चला ले चला लगा दी, कुछ खाने बन जाए यार। अरे सारे सुखवा मजा ले छोड़ सारे, चल कौनो दवाई बताओ यार, कौनो टॉनिक वॉनिक खोज दे सारे पी। अरे यार छेदी काका, उहे आपन वाली टनिकिया देत्या नहीं यार, जौन समूह कहीं लगावत है यार, देत्या नहीं इनका। तो छेदी काका, टॉनिक रख के अपने बिना हमका देत ना है। अरे यार, जा यार। अरे बनवारी बेटवा, जा जा यार, नहीं तो एक बार सब भुलाई जाबे यार, कह देबे बवाल भाई, एकदम चारों तरफ हड़कंप मचा देबे यार की। जा जा, रहा दे जिन पिया तू। हाँ तही छेदी काका, तू देत हा कि नहीं, नहीं तो आज के बाद हमार तहा ही सब खतम होइ गई, बता देत ही। यहाँ हमार तबीयत खराब है, तू कहा तहा। अरे चला यार, ठीक है यार, ले यार, देत ही यार, पकड़ा यार। हो छेदी काका, ऐसे हमार पेटवा बीमारिया चलित जाए। अरे बनवारी बेटवा, अरे इनका पूछा जिन की एक बात का का जात है। हमरे बाप के पूरी नाउ दुकान चली गए, पूरी खेत बाड़ी चली गई, खुदो हमरे बाप चला गए, तो बतावा तहार पेट का चीज आ। हो छेदी काका, बहुत तगड़ी दवाई लेके चला था यार, का कही का तुरंत पी ली? और का बनवारी भैया, तुम काम में देरी ना कीन जात यार, तू लखा जिन, ढक्कन खोला, सीधा चढ़ावा, पेट से दूर हो बीमारी। अरे, अरे, छेदी काका, का बात देहा होई? जा बनवारी बेटवा, चला जा घरे, बिस्तर लगाए सो जा, कल तक ता एकदम पेट खाई रहे। चलो ठीक है छेदी काका, जैसे तू कहा हम कहत ही। बस सुखे बेटवा, बस यही उतार दे, हम चला जाए घरे अपने। अरे परोर बाबू का बा, का सुखे भैया का भइल का परोर बाबू का? अरे भौजी डेरा जिन, कुछ भा ना है, कुछ ना, इनकी गैस बनी रही, एक पैक लगा ली ना, कल सबेरे तक एकदम चंगा हुई, इनका सोए दे बस। हाँ, ये दारू पिए हैं, एक पैक लगाए हैं, इनका आज हम घर में न घुसे दे, भी दुआरे सोए, अगर घर में गए, मार डंडन का इनका बहाई दे, मत मत। अरे पड़वा माई लिया चल रे, का करब हम दुआरे। वह शराबी, तोका घर में है, तोका नाली में रहा चाहिए, नाली कीड़ा है, तू नाली में रहा, तोका घर में न लिया चलब, बतावा, सबके पेट पिरात तो दवाई लेते न, दारू पी के आवता। चलो भाई। अरे पड़वा माई, मैं शराबी नहीं हूँ, मुझको अंदर आने दो। अरे वाह बनवारी भैया, नशे में हा लेकिन एकदम छाए यहाँ एकदम।